जिज्जी, डोली नाई जाती बाय। जानती बाटू भूखन पियासन आज पूरा गाँव भर नंगे पैरे दौड़े के परत बाय। आ देखती बाटू भगवानो केतना तपत बाटे हमार बड़की जिज्जी। चला जल्दी से माता रानी के पंडाल में हमार बड़की जिज्जी, कलसा उलसा साज के रख दिया जाए। हाँ हमार बड़की जिज्जी, अबे स्थापना होवे जात होई, माता रानी के मुँह खुले जात होई। जल्दी जल्दी चला हमार बड़की जिज्जी, पर गायले। हाँ हो हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी सहिए कहती बाटिन। दुपहरिया देखत ही होई गयल, अबहिन मुँह तर पानी नाई गयल बाय। बतावा, इहे हाल रही त सुख के लवाही होई चलल जाई। ते हमार बड़की जिज्जी, चला चला जल्दी जल्दी तनकी, देखत ही बाटू गोड़वा तन छन्न छन्न धइले त बा जमीनिया में। चलत त बाटी, तन्हे के कहले का हेलीकॉप्टर बन जाई का? मने आराम आराम से माता रानी के दर्शने चलत बाटा कुलिन, तब का हड़बड़ाई में काम करबा कुलिन? अरे कम से कम दर्शन वर्शन करे के तनिक सुकून से बढ़िया ठंडे दिमाग से कैला कुलिन, रहा दे में जल्दबाजी करे के। नाही बड़की जिज्जी, में जल्दबाजी कवन बाय, जितने जल्दी हमन लोगन अपन कलसा चढ़ाई बैठाई, उतने है देवी माई हमन लोगन के ऊपर पहिले प्रसन्न होइहैं। तब का हमार बड़की जिज्जी, अब पूरा पंडलवा में सब कलसा बैठाए बैठाए के एकदम जगह छकाए ले, हमन के बैठावे के जगहिए नाई मिली कलसवा। त कहो नानी लोगन, घर न बैठाए उठल बा कलसा, त पंडलवा में कतहो बैठाए देवल जाई। घर त कलसवा बैठाए गयल, अब वो घर से बैठाए के तब त पंडलवा में चले जाता बा। घरे के कलसवा के पूजा पाठ कई उठी। हे बड़की जिज्जी, तू समझती नाई बाटू, आज भुखवइयन के पंडलवा में प्रसाद केरा सेव के बाटी, समझलू? आ कच्ची गरी के बाटी, आ उहा कुल हमन के आज खाए के बाय, तो वहाँ से मिल जाई प्रसादवा के रूप में हमार बड़की जिज्जी, त खरीदहु के नाई परी। अब बहुत से आए के फरारी कइ लेवल जाई वही के। तो हो जौन हो बड़की जिज्जी, जब कुल प्रसाद बट वराई जाई, तब का हमन के मिली? और ते और हो हमार बड़की जिज्जी, बूढ़ा कब्बने के जनाई के गइल बाटिन, तनी कुलिन जल्दी आया, पचरा वचरा गावे के रही, हमन होमी होवे जाता बाय। आज जानते बाटू, आज माता रानी के आँखी खुली, तू हो जौन हो बड़की जिज्जी। हे बड़की जिज्जी, चला, तू तो बहस बजिए करे में परेशान रहलू। हाँ हो हमार बड़की जिज्जी, आज स्वर्ग लोक छोड़ के आज धरती पे आई है, जौन मानी मिन्नत करबू हमार बड़की जिज्जी, 9 दिन में पूरा होई जाई। चला बढ़िया भल बच्चा लोगन, तोहरा लोगन रहिया मिल गईला है। हम तो सोची तोहरा लोगन अइबे नाई करबा। जानत बाटा पंडलवा में एकदम दुर्गा माई के सुन सराय बा तोहरा लोगन बगरे, केहू पचरा वचरा गावे वाला हइये नाई बा। तोहरा लोगन ढेर भाव खाती बाटू, आ नाई जाता बा या तोहरा लोगन का सलकला नाई लगत बा। पता न कान कौनी मेल तोहरा लोगन आ सजे तुले में व्यस्त बाटू। ए हमारी अम्मा, टेंशन फिकिर छोड़ दिए यही। हाँ हमारी अम्मा, चिंता फिकिरिया बिसरी लाई दा, एगो नरियर चुनरिया तो लाई दा। चिंता फिकिरिया बिसरी लाई दा, एगो नरियर चुनरिया तो लाई दा। ए हमारी अम्मा, तू एकदम चिंता फिकिर छोड़ी दे, अबे उ धूम मचाइब, नाचब, गाइब कुलिन, उ पचरा लहराइब। त हाँ हमारी अम्मा, आज चलत बाटी संझा ले वहीं रहब तोहरे दुआरे पे, और वहीं खाब पियब, वहीं तनकी नाश्ता पानी करवाए दिया हमारी अम्मा, और वहीं नाचब गाइब कुलिन। हाँ बच्चा लोगन, हम इंतजाम करवाई देबे। ए अम्मा यार, तो जानती बाटू आज हमने बारती बाटी, तो जान लो वही हिसाब से हो हमारी अम्मा, उहे केरा सेव, इहे कुल खाए के बाटे, फल फूल, मेवा, मिसरी, मलाई। हाँ हमारी अम्मा यार, तो दाल सब्जी नोना वाला खाए के नाई बा खाना। अरे बच्चा लोगन, ओकर चिंता मत करा, तोहरा लोगन खातिर हम फल फ्रूट कुल मंगाई के धइले बाटी, चला आवा। तोहरा लोगन खाली गाया नाचे, हम कुल चीज तोहरा लोगन के खाए पिए वाले देबे। तब का हम माता रानी के सेवा में इतना नाई कर सकित? का रे बड़की अम्मा, ई कुल कहाँ जात बाटा ललकी चाची? और हमारी अम्मा, ई कुल कलसा से लेके कहाँ जात बाटा? अरे ये कलुआ, देवी माता आइल बाटिन दर्शन देवे, आ तनकी तहु जो नहाए धोए नवे, वैसे घूमत बाटे सौकेरा वैसे, तो के नहाए धोए के नाई लागत है? आ तनकी तहु नहाए धोए के आज भूखी रह बरती, तहु निक मेहरारू ओहरारू पाई जबे तोर बियाह हुआ नाई होता बाय, तोरे कुंडली में दोष होई, गरहा होई, कटी जाई। सही में रे बड़की अम्मा, मोर बियाहवा होई जाई, मैं अगर भूखबो त? हे बड़की अम्मा, मैं तो अबे सवेरा से कुछ खाए नाई बाटू, त भूखी रहत हूँ हमारे अम्मा। हम कई दिन के, 9 दिन के भूखी रहब, ताकि हमें नौ मेहरारू मिले निक्के निक्के। अब्बा लगी ना उछिन कटवना नहीं ते, नौ मेहरारू से बियाह करबे, अपन मुँह सकल देखले ना है, नौ मेहरारू से बियाह करे जाता बाय। हाँ हमार बड़की जीजी, अबहिन कलुआ बासी रोटी रहल चाय, और धई के ठूसी लेहले, अबहिन कहत बा मैं कुछ खैले ना हूँ। ए कलुआ, माता रानी के पूजा पाठ में झूठ फूरा नाई बोले के, समझ में आयल ना? एक पैसा का छल कपट ना, सच्चे मन से माता रानी के भक्ति करा, सेवा करा, बर्दाश्त करा 9 दिन। देखा माता रानी खुद ही न फल मेवा दई के जइहें, जौन तोहार इच्छा रही कुल तोहार इच्छा पूर कई के जइहें। हे बड़की अम्मा, ठीक बा, गलती हो गइल अच्छा हमसे, तोहरा लोगन चला, हम नहाई धोई के आवत बाटी पंडलवा में। हाँ, उनका सच्चे मन से सेवा करब, भक्ति करबे। हाँ, हाँ। उठा बच्चा लोगन, चला, बहुत विलम्ब होत बाय, का बतइबे करी अबे। जोर से बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी। जोर से बोलो, आवाज नहीं आई। जय माता दी, जय माता दी। कहो हमार बड़की जिज्जी, जब माता रानी अपने गउँवा में आइ जाएनी, केतना चहल पहल होइ जाला, केतना मना खुशी होइ जाला। खुशी के मारे एकदम का बताई, कउनो खुशी के ठिकाना नाई रहत है। एतना नीक लागल, एतना अच्छा लागला कि अब का बताए जाए। कहो बड़की जिज्जी, मन करला माता रानी के पंडाल में दिनों रात लीन रही, इनके पूजा भक्ति में, इनके सिवाय कुछ नाई लौकत हमार बड़की जिज्जी। हमार तो बड़ा श्रद्धा, बड़ा मन रहला, बड़ा आस्था इनके में, बहुत विश्वास करीला। का बताई बड़की जिज्जी अबे। हे माता रानी, दुर्गा माई, काली माई, सरस्वती माई, लक्ष्मी माई, कार्तिक भगवान, गणेश भगवान, ए सब देवता की हमार जल्दी से सुमिरा, यही लगन में, आवे वाली लगन में हमरो हाथ पीला करवाए द्या, हमरो बियाह करवाए द्या। हमार जोड़वा कहाँ बिछड़वाए दिहे बाटा, हमार जोड़वा नाई मिलत बाय। बहुत श्रद्धा, बहुत भक्ति लइके तोहरे द्वारे आयल बाटी, हमार श्रद्धा भक्ति स्वीकार करा माता रानी। कढ़ावा हमार बड़की जिज्जी बढ़िया क कवनो गाना गीती। त माता रानी के द्वारे पे आयल बाटी त गाना गीत त कढ़इबे करबे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। अंधा दीवाना बड़ा मस्ताना, अंधा दीवाना बड़ा मस्ताना, अंधा दीवाना बड़ा मस्ताना, अंधा दीवाना बड़ा मस्ताना। नैन मांगे मुड़े मुड़े के मैया के मंदिर के भीतर रे। नैन मांगे मुड़े मुड़े के मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। लंगड़ा दीवाना बड़ा मस्ताना, लंगड़ा दीवाना बड़ा मस्ताना, लंगड़ा दीवाना बड़ा मस्ताना, लंगड़ा दीवाना बड़ा मस्ताना। पैर मांगे मुड़े मुड़े के मैया के मंदिर के भीतर रे। पैर मांगे मुड़े मुड़े के मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। जल गया दीपक रे, मैया के मंदिर के भीतर रे। बाझिन दीवानी बड़ी मस्तानी, बाझिन दीवानी बड़ी मस्तानी, बाझिन दीवानी बड़ी मस्तानी, बाझिन दीवानी बड़ी मस्तानी। पुत्र मांगे मुड़े मुड़े के मैया के मंदिर के भीतर रे। पुत्र मांगे मुड़े मुड़े के मैया के मंदिर के भीतर रे। जोर से बोला माता रानी की जय, शेरा वाली मैया की जय, जय हो शेरा वाली मैया की, जय हो सब देवी देवता की। हे माता रानी, कौनो गलती बेजा भइल होए, कौनो भूल चूक भइल होए, क्षमा करे, माफ करे। जय हो माता रानी। हमन लोगन अज्ञान बाटी, तोहा लोगन तो सब देखत सुनत बाटा। आपन कृपा सदैव हमन लोगन के ऊपर बनवले रह्या। आ जे हमार वीडियो देखत बा, वनहु के ऊपर आपन कृपा सदैव बनवले रह्या। हाँ, नौ देवी, नौ दुर्गा माई, नौ भवानी, काली कलकत्ता वाली माई, सब देवतन की जय हो। हे बड़की अम्मा, तनकी महू खातिर मना दनाई दे। हाँ, का पता मोर न सुने, तोर मनावल दनावल सुनी जाए, त मेहरारू हो, मेहरारू के बात जल्दी से सुनी जाई है। हाँ, हमार बड़की जिज्जी, आवा चलल जाए घरे। अब तो 9 दिन माता रानी के शरण में रहई के बा, इनकर सेवा बर्दाश्त करे के बा। चला आवा हमार बड़की जिज्जी, आई जाए अब तनकी चाय पानी पी के फिर से आइ के गटैया फरहारी कइ के फिर आइ के गाय बजाए जाए, तंगी गटैया देखा बैठा उठा लागली बाय, कुछ खाए पिए नाही। ठीक है अम्मा? हाँ, हाँ, बच्चा लोगन, तोहर लोगन आइ गए, एतना मर मनसायन होइ गए, बहुत बाय। अबहिं त निक लागल, चुहुर तनकी लागल, मर मनसायन लागल हवे, बगर गाना बजाना क ठीके नाई लागत रहल है। ए हमारी अम्मा, जहाँ हमार टीम रहिले ना, वहाँ मर मनसायन होबे कराला। तनी लोगन का त पचरा उचरा गाइ दिए होतू। ए हमारी अम्मा, अब संझा के समय आवत बाटी, अब संझा के टाइम I त पचरवे चली। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।